बस हमारी पतोहिया जल्दी से आइ जाए तो हमहू का काम धंधा से मिल जाए छुट्टी। बड़कई जिज्जी, चलिया साग खोंटे। बैठत जा छोटका बहिनी, साग खोंटे त हम ना जाई पउबै, काम धंधा इस साइड बहुत ज्यादा है। जब से समझ लियो बेटवा का बियाह तय करे ना, रोज एक काम, रोज एक काम चुकतइ नहीं, सोचित यहाँ कर लई, वहाँ कर लई, वहाँ कर लई। अरे तो बड़कई जिज्जी, चाउर और मेहरियन के बोलवाए के पछरवाए लियो, और रह गया गेहूं येहूं तो कहा तो धोवाए दई, पिसना विसना बनवावे का। अरे बहिनी, चाउर और तो पछरवाइन लिया बा, दू रोज रह जइहैं तो। का है ना कि और तमाम काम है, कबो दाल वाल सोचित काढ़ी लई, अब का ई सब कामन खातिर मेहरियन का बोलाई। नैहरिया फोन करे न है अपनी महतारी का कि भेज दिया भौजी औजी का यहाँ, तब वहाँ नहीं पठाइस, कहिस कि हियाँ घर में काम धंधा की जिम्मेदारी बहुत ज्यादा है। अरे तो बड़कई जिज्जी, हमसे बता ला, हम करवाई दई, का काढ़े पछवारे का है। ए छोटका, तोहार बहुत बहुत धन्यवाद कि जौन पूछेउ, नहीं तो टोला मोहल्ला में चाहे जितना काम पड़े, बिना दस दाईं बोलावे जाए मेहरिया उतिन नहीं ना आजकाल। ए बड़कई जिज्जी, आजकाल तो सब सिस्टम हुआ होई गवा है बफन वाला, वही खाना वाना सब होई जात है। आजकाल को चाउर पछरवात को दाल, वहाँ रेडीमेड वाला सब खाना रहत, हलवैया सब ठेका लई लेत है अनाजे पानी का, सीधा पैसा दे दिया बस। हाँ, तोहारी बात तो मानी छोटका, लेकिन अब बारात ऐसी से जाई, हमरे बेटवा के बारात जाई, तो हियाँ कौन जरूरत हलवाई लगवावे? सब जने मिले अपन बनाई लीन जाई खाना वाना, जत्ते रिश्तेदार अइहैं, मेहरिया मेहरिया रुकिहैं, अम्मा नहीं तो सब बाराती चले जइहैं। हाँ, वो तो हइये है। अरे, जही के पैसा रहत मनई लगवउतइ है, का नाम है कि घरवनियो खातिन हलवाई लगवाए लेत है। आजकल को हंडा पराते मांजा चाहत है। उ तो हइये, लेकिन बहिनी अब जनतुआ है, अब इतने बड़े घरन से बियाह होई रहा है हमरे बेटवा का, आए अपनी मनपसंद का बियाह कर रहे हैं, और सोची थी कि चलो घर में थोड़ा कम खर्चा, अपन हलवाई उलवाई इनके बचत, टेंट वेंट का ऐसी कौन जरूरत थी, थोड़ा जौन है कि पतोहिया का अपने गहना जेवर थोड़ा तगड़ी बनवाए दई, वैसी के आखिर चार मनई देखिहैं तो आए अपने से बड़े घरवारन के कर रहे बियाह। हाँ बहिनी, का करी, हम तो अपने लेवल में करी थे, लेकिन हमार बेटवा के पसंद का बियाह होई रहा है। अब जनते साथे दुई जने पढ़त लिखत रहे, कहिन अम्मा हम वही करबै, तो हम कहन भैया अब का करी, जिद बांध लिहिन, एक दूसरे के बिना रही न पइहैं तो फिर करो, अब चाहे जहाँ से बच्ची करे तो हइये ही। हे बड़कई जिज्जी, लेकिन एक बात है, बड़े घरन की बिटिवे रुकती नहीं गरीबे घरन में, यह जान लियो। बड़ा सोच समझ के तुमका करे के चाहत रही बड़कई जिज्जी। काहे कि बड़े घरन के बिटियन का चाह चाही, काफी चाही, मैगी चाही, चाउमीन चाही, पिज्जा चाही, बर्गर चाही। ई नॉर्मल खाना थोड़े खाती हैं कि का नाम है, दाल भात सब्जी रोटी खाए हमरी तोहरी पंचन की तरह। इनकी खातिन तो रोज 400-500 का होटल से खाना आवत है। बात तो तुम सही कहे छोटका, लेकिन लड़िका के जिद के आगे हमका मस्तक झुकावे परा। हमार खुदई मन नहीं रहा के तने बड़े घरन से बिटिया लाई। अरे काहे परेशान हो? अब बिटिया का आवे दियो, पतवाह का आवे दियो, सब ठीक होई। जरूरी थोड़े कि हर बिटिया एक ही तरह होती है। हाँ बड़कऊ, उ तो हइये, लेकिन ज्यादातर भाई हम यहाँ सुनी था, बड़े घरन से ला पतवाह है तो यही तरह होता ही है। फिर गरीबे मनइन का कौनो कदर नहीं करती सास ससुर का। का ले आया? अरे पतोहिया खातिन हार का ऑर्डर नहीं दीन गा रहा है, वहीं बन के आएगा, देखत जाओ डिजाइन। सब तैयारी कर लीन बड़कऊ आए। हाँ बहिनी, अपनी भर ते हम कौनो कसर न छोड़ब। हले देखत जाओ, डिजाइन पसंद है। अब पैसा वैसा? अब पैसा का उधारी लिखवाए हैं, धीरे धीरे अपन मंजूरी मेहनत करके सब अदा करब। अब बेटवा का खुशी से बढ़ के थोड़े कौनो चीज है, जाहे में हमार अकेले बेटवा है, जाहे में हमार बेटवा राजी, वही में हमहू पंचे खुश। ये देखा तई बड़का, देखा त खोल के हार। ये बहिनी खोलो, तोहिन खोलो। का कहूँ उठाई लई। अरे वाह, ये बड़कऊ कतनी सुंदर डिजाइन हारे के, अरे झुमकियों के बड़ी सुंदर, इही में अंगूठी है, इही में काने के है, इही में मांग टीका है, पूरा सेट बनवाया है। हाँ छोटका, हम कहन बनवाइन रहन, अपन जौन है उधारी पतौ अच्छे से तगड़ बनवाई कि हमरे पतोहिया कौनो शिकायत ना करे कि हलुक पातर बनवायो। अपन काल का जाबे बराते लइके तो सब मेहरिया देखिहैं तो कम से कम भले हम खाब कम पहिरब, लेकिन अपनी पतोहिया का अकेले हमार पतोहिया ई घर के रही, कौनो कमी थोड़े हुए द्याब। अतना बढ़िया तो पूरे गांव का गहना जेवर नहीं दीन, कतना बढ़िया सेट बनवाए हो, का कमी है? जइका कमी निकारे तो मनई चाहे जौन निकारे। हाँ, अब पैसा वैसा का तो भाई व्यवस्था नहीं कर पायन है, उधारी बनवाई लीन है, अपन धीरे धीरे मंजूरी धतूरी करके अपन धीरे धीरे निपटावत जाबे। अपन हमार बेटा वो नौकरी वोकरी कर रहा, धीरे धीरे वह अदा करवाई दई। इका रखी दिए जा बक्सा में, यहाँ 2-4 रोज बाद बारात है, फिर सब सामान इकट्ठा कर लियो, फिर दिया जाए। चलो बड़कई जिज्जी रखी दिया। अच्छा फिर तैयारी वारी करो, फिर का बताई, हम जाई रहन साग खोटे तो हम कहन बोलाई ली, लेकिन अब तोहरे बियाह नंगचियान तो उनका कहाँ टाइम है। हे छोटका, आई जावा करती, धंधा वंधा करवाई दीन करा, चौर पछरवावे कहिया आज से कहे दे, काल्हि पछरवउबे, ठीक है? ठीक है बड़कई जीजी। अमिते, ए अमित, लिया देखा तोहरी दुलहिन खातिर हार बनवाइन तोहरे मम्मी पापा। देख लियो बेटवा, डिजाइन विजाइन देख लियो, ठीक है? ए बेटा, तुम्हरी खुशी में हमार दुइ जन की खुशी है, ठीक है? यही से तो तोहरी मनपसंद का बियाह कर रहे ना। अम्मा पप्पा जौन बनवाइन होइहैं, हमका सब पसंद है, इनके पसंद अच्छी निभात हमेशा। उमा हम का देखी लई, पहिरावे के इनका अपनी पतोहिया का। वाह, बढ़िया जवाब दिहा अमित, तुम तो आए, मन खुश होइगा। आखिर बेटवा कहि के आ रहा है। चलित, हमहू चलित भाई। ओम मंगलम भगवान विष्णु, ओम गरुड़ स्वाहा। ओम दुम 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 स्वाहा। ओम मंगलम विष्णु भगवान विष्णु, ओम दुम दुम स्वाहा। तो इसी के साथ भाई, सात वचनन के साथ आप लोगन का विवाह संपन्न हुआ। और लड़का मांगे में सिंदूर डाले और मंगलसूत्र पहिरावे। समधी जी मुबारक होए आपका, आपो का समधी जी मुबारक होए। लेकिन हमें मुबारक ना होए। तुमका का लागत है, हम अपनी लड़की का भेज दियाब? अरे ई का कहत हो समधिन, अब तो बियाह होइ गवा तोहरे बिटिया का हमरे बेटवा का यहाँ। जानकी के मम्मी, ई का कहत हो, अब तो अपनी बिटिया का शादी होइ गई। शादी होइ गई तो का भवा? जब तक हमरी बिटिया का यहाँ पूरी कुली सामान न लइके अइहैं, जब तक हम विदा न करब। हमरी बिटिया का यहाँ हार लइके आई खाली, और खाली बेसन लइके आई, हैं? सात चीजें तो सोने की चढ़ती, तीन चीजें खाली लइके आए, हैं? और दुइ चीजें चांदी के लइके आए। सात चीजें सोने का सामान चढ़ावे, और सातै चीजें चांदी का सामान चढ़ावे, तब हमार बिटिया विदा करइहैं। अरे जानकी के मम्मी, ई का कहतू है? उनके जितना सावा कासी रही, जितना औकात रही, लइके आए, आए? और उनके स्थिति परिस्थिति तो तुम जनतुवइ है, आए? अपनी तना, अपनी तना ना तौलो। काहे अपनी तना ना तौली? हमरी बराबरी करिहैं, हैं? हमरी बिटिया का फंसाए के इनका लड़िका, हैं? बियाह करी तो हमरी बराबरी करे के औकात हुए के चाहिए। हम अपनी पतोह का कतनी सामान दीन अपने बियाह में, तुमका पता नहीं ना? अरे समधिन, जतना हमरे सावा कासी रही लइके आवा है, हमार बेटवा का जिद की वजह से हमहू बियाहे का हाँ करेन है, नहीं तो आप कहे हमारी कौन बराबरी, कहाँ आप कहाँ हम। उ तो हमार बेटवा आपकी बिटिया से इतना प्रेम करत है, आपके बिटिया कहिस कि हम जौन है अमिते बिना ना रह पउबे, तब हम कहा कि कर लियो, इससे अच्छा कहूँ असना हुआ उल्टा सीधा काम करें, तो बियाहे कर दियो। हम अपनी भारी मेहनत मजूरी कर करके एक एक पाई पाई जोड़ के खूब गहना जेवर लइके आवा है, और कर्जो पे यहाँ काफी सामान लावा है। लेकिन अब भाई बहन जी समधिनी, आपके बराबरी हम कहाँ करी पउबई? बराबरी ना करी पइहा तो हमरी बिटिया से बियाह करे के हाँ काहे करे आए? चलो हमारी बिटिया नादानी करिस, मान लियो प्रेम मोह जाल में तोहार बेटवा फंसाई लिहिस, तुम नहीं मना कर सकत रहे कि हम ना बियाह करबई, आए? तुम सोचे होइयो कि इतने अमीरे घर में बियाह कर दई, कम से कम दान दहेज मिली, हमारा घर भर जाई, बैठ के आराम से खाब। बस करो सासू मम्मी जी, फालतू के बकवास ना करो। आपके लड़की वतने हमका चाहत है, आपके लड़की और कहूँ शादी ना करते। कितना ड्रामा करे रही, नहीं पता है कितना हमसे प्यार करत है, हैं? वहाँ कह दिस रहा है कि अगर अमित के साथ हमार बियाह ना होई तो हमहू अपन जान दे दियाबे, तब तुम हाँ करो है। और इमा हमरे जौन है कि पापा का दोष दे रही हो है, हैं? इमा हमरे पापा कौनो गलती नहीं ना। जब तोहार लड़की राजी रही, जिद पकड़े रही, तो हमहू हाँ कर दीना है, नहीं तो तोहार हमार कौन बराबरी। प्यार करब कौनो गुनाह नहीं हुआत। तुम्हें जैसे लोगन के साथ जौन है रहब गुनाह हुआत, तुम्हें जैसे लोगन के सोच के साथ। ए मम्मी, काहे बोलतू, ना बोला कुछ? हमका सामान पहिरे वाले के मम्मी। ए मम्मी, हमका विदाई करा, हमार बियाह होई गवा है। ए जानकी, तुम चुप बैठो, तुमका का पता कुछ दुनियादारी पता भी है, हैं? जब तक ई कुली सामान न लइके यहाँ बनवाए के हम विदा न करब तुमका, ठीक है? हम तुहार महतारी बाप हन, अच्छा भला हम जौन हुए सब जानित है। आए बड़े हमका अक्कड़ दिखावे, लइके चले आए दुइ तीन सामान है, अब बस होई गवा है। तनी बड़े घरन की बिटिया का बियाह के लइ जइहैं तीन सामान वइहाँ, शर्म नहीं आई? दान दहेज सब हम रोक लिया, कुछ न दियाब। तो ठीक है फिर, हमहू कही, हम सामान लइके ना ऊपर बैठाए रखो अपनी बिटिया का। देखी तुम कब तक बैठाए रखत हो। हमरे जौन सावा कासी रही, हमरे जौन औकात रही, जौन दीना। और रहि गई बात बियाहे के, तो बियाह तोहरी बिटिया राजी रही, हमहू राजी रहन, तब भवा। तोहार बिटिया मना कर दिया तो नहीं, जौन है कि तुमका करे के रहा तो आप मना कर दिया तू कि हमका नहीं करे के तोहरे घर में, हैं? आप तो अपनी बिटिया का जिद के आगे नहीं मानी पाई, अपने आप का नहीं रोकी पाई, हैं? आपके बिटिया जिद में अड़ी रही, कुआं ताल में कूदे जात रही, तब जौन है कि शादी कर रही हो, अब थोपे देती हम हिन पाई, हैं? तब धर गलती हमरे नहीं ना। अब बैठाए रखो अपनी बिटिया का यहाँ। चलो पापा हियाँ से, बारात लइ जाए रहन हम वापसी, अब ना विदा करब हम खुद, और ना तो हम सामान दियाब। हमरे जत्ता औकात रही, जत्ता दीन। हमार बाप जौन है एक एक मजूरी धतूरी करके मर मिटा है, कौनो चीज में कमी नहीं राखिस हमार महतारी। अरे जानकी का महतारी, तुम कुछ कतना बड़ा आज ड्रामा करे, तुम्हें कुछ होश हवास है? सब मेहमान नातेदार रुके हैं, गाँव टोला मोहल्ला का कही, हैं? कि मांगे में सिंदूर परिगा लड़की के, मंगलसूत्र परिगा, आ जौन है कि बारात वापसी लौटी गए तोहरी वजह से, खाली खाली तोहरी जिद के वजह से। बैठाए रखो अपनी बिटिया का यहाँ ब्याह था। अरे ना ब्याह जाते तब बैठाए रखते तो कुछ ना होते। अब देखे मनई का का थू थू करी। आ दमाद बाबू गुस्साए गए। गुस्साए गए तो का करे गुस्साए गए, तो हम बैठाए रखबै अपनी बिटिया क इहाँ, कौनो हर्जा नहीं ना जौन है कि खवावे के तुम डेरात हो, हम नहीं डेराइत अपनी बिटिया खवावे क इहाँ। जब तक कुल सामान न लइके अइहैं, जब तक हम ना जौन है कि विदा करब। ए ससुर जी, सही तो कहि रही मम्मी जी, जब हमरे शादी मा इहाँ आप लोग इतना सामान दिहो, गहना जेवर दिहो, हैं, तो इनका जानकी का इहाँ ना मिले के चाहिए तनी सामान? हे पतोहिया, चल, लइके चल बिटिया का इहाँ भीतरे, होइ गा बियाह। पंडित जी, चलो, तुमका दक्षिणा दे दी तो हो निपटत जाओ। चलो बिटिया। आज हमारी मम्मी के वजह से, हमारी मम्मी के वजह से जौन कब्बो नहीं सोचा रहा, वही भवा। हम अपने अमित कतना चाहित, कतना मोहाइत, लेकिन हमार मम्मी केतना गरीबे अमीरे में फर्क करत है। शादीशुदा हुए के बाद ही हम न जाए पाएन अपने ससुरे, हमसे अभागा के होई भला? हम कबो नहीं सोचन रहे कि हमरे जिंदगी में ऐसा दिन हमका देखे के मिली कि हमारी बारात लौटी जाई। कितने अरमान रहे हमारी। हे बिटिया जानकी, तुम रोआ ना, काहे रोतू है? ए बिटिया जानकी, तुम समझे कोशिश करो बिटिया हो, हमार कहा नहीं मान्यो, हैं? कुआं ताल में कूदे का धमकी दिहो तो हम तोहार बियाह कर दीना, लेकिन आज का चीज सामान जेवर तोहरे लगे होए के चाही। अगर न होई तो काल का गरीबे घर में जाए रही हो, काल का घर से निखार दीन, कौनो बात होई गया, अलगे कर दीन तो का लइके जीहो? कम से कम गहना जेवर तोहरे पास इतना रही, रुपया पैसा तो बेच के गहना जेवर तो कुछ घर वर बनवाई सकतू है, अलगे बिलगे अपन खर्चा उठाई सकतू है। ई खातिन कही तो बिटिया हो, तोहरी भलाई खातिन। आ देखियो, का जौन है कि अमित तोहरे बिना रह पइहैं? हैं, गहना जेवर बनवाए के लइके अइहैं, तुमका विदा कराए के लइके जइहैं, काहे टेंशन लिए तू? लेकिन इतना कर्री धरब हमार काम आए रहा बिटिया फर्ज। अगर ना आज कर्री धरबे तो फिर काल का तुमका अउ जौन है कि बेवकूफ बनाए दिया है। एक तो हमरे बिटिया का फंसाए के बियाह कर लिहिन। हे मम्मी, तुम काहे नहीं समझतू? हमरे अमिते का घर परिवार ई बीत नहीं निकौ, जे भी तुम सोचतू। उनकी मम्मी से हम मिल चुकेन, उनके पापा से मिल चुकेन, तोहू मिल चुकी है, अमिते से मिल चुकेन, सबका स्वभाव बहुत अच्छा है। भले गरीब है तो का भवा, लेकिन इंसानियत बहुत उनके अंदर कूट कूट के भरी है मम्मी हो। पतोहिया रे। हाँ मम्मी जी बोलो। लइ जाओ, जानकी बिटिया का लइ जाओ, भीतरे बैठाओ जाए। ये औरत से तो हम हार हन। बेटा जौन भवा ना, ई बहुत गलत भवा। एक लड़की का अरमान रहत है, बियाहे के बाद दुल्हन बन के जोड़ी में यहाँ विदा हुए, अपने ससुराल जाए, हैं? ई बहुत गलत भवा है। लेकिन अब जौन है कि भाई, आपके घर में आपके बीबी के चलत, इनके आगे हमहू कुछ नहीं बोल पाएन। का करी पंडित जी, आप तो सब कुछ हमरे घर के कथा जनते ही हो। घर दुआर, जेवर, प्रॉपर्टी, खेत पात, सब कुछ बिजनेस हमरे दुल्हन के नाम है, ज्यादा हम कुछ नहीं बोल पाइत है। हाँ, हाँ, समझित है, समझित है बेटा, सब कुछ समझित है। तबहिन तो अच्छा बेटा, हम चलित है, दक्षिणा घर में पठाई दिहो, आ नाजू पानी जौन पठावे के होए। अभी तुम खुद टेंशन में हो। ठीक है पंडित जी। अरे लड़की के हमरी जिंदगी बर्बाद कर दिहिनी। अरे तो खाती नहीं, नहीं मैं, हाँ, कि तोही का अलग से लाई परात भर के। ई मैया आठ नौ ठे ढुंदिया है, तोय खा ले, आधी हम खाए ले। ले, खाए ले। अरे बड़कई जीजी, अरे आ छोटका तुम धुंधिया धुंधा खाए में जुटी हो, ये हमारी बारात लौटे वाली है। चलो बच्ची परछन वरछन कराई लिया, चले। ये बड़कई जीजी, अच्छा तब अउरी मेहरियन का बोला, चल टालन में है, हम बस ये दुठे खाए पान पिया कर ले, फिर आई था। ए बहिनी, जल्दी आई जाए, टेम ना लगाए, काहे से बारात आवइन वाली, पहुँचे वाली बहिनी, 11 बज रहे। अरे बड़कई जीजी, जाओ तुम, हम आई जाबे, बस दुई धुंधा खाए पान पिया कर ले। ये अम्मा, कल के दुल्हनिया आवे वाली है? अरे नानी, अमिता भैया नहीं है, उनके बियाह नहीं भवा, उनके दुल्हनिया आवे वाली है, तोहारी भौजी। ओ, हमारी भौजी आवे वाली है? हाँ। हमहू चलबै अम्मा, देखै भौजी। अच्छा, खा लियो धुंधिया, फिर चलो हमारे साथे। ठीक है अम्मा। तहिने से रास्ता गोरी थे, अब ना तो एक्को मेहरिया आई अब हमरे टोला मोहल्ला के, ना तो छोटकी आई, ना तो अब गाड़ी आई दुल्हन का। आई गे दुल्हन? अबई कहाँ काकी दुल्हन, हमका लागत गाड़ी बड़ी लेट है, फोन लगाई तब फोन ही नहीं मिलते कहू का, ना तो अमिते का बाप का मिले, ना तो अमिते का मिले। अउते होइहैं फिर, का पता दुल्हन का पनपिया अनपिया करावे लागे हैं रस्ता में। हाँ, वो तो है ही है। सलोनी आई गई का परछन करवावे? हाँ, कहती नहीं अम्मा, हमहू जाबे भौजी देखै, हम कहन चलो। और का, नहीं कि भौजी आए रहे, हम तो भौजी देखा। और का, काहे नहीं? अमिते भैया का दुल्हन आई रही, सलोनी बिटिया का भौजी लागे, भाई भौजी देखे आई है। का भा बड़का भाई, गाड़ी वाड़ी आई नहीं दुल्हन का? हाँ, देर सबेर होई गई, का पता पनपिया अनपिया करावे लागी हुई। आई गए दुल्हन भौजी, आई गए। आई गे बड़का तोहारी पतवाह। हाँ, उतरई तब अबई। अरे तू दुई जने पहिले उतरि आए, पहिले दुल्हन का उतारे दिए तू, हैं? उतार, अच्छा निखारत जा दुल्हन का। ए अम्मा, भूल जा अपनी पतवाह के ख्वाब, आ तोहारी पतवाह कब्बो ना आई। अरे बेटवा, ई का कहा थो? ए अमिते के बप्पा, ई का है कहत है अमितवा? हाँ, जौन कहत है ठीक है तो कहत है। हे अम्मा, हम बारात लौटा लान, अब नाई तोहार दुलहिन कब्बो। हमार सुख चाहतू रहे, लेकिन हमार सुख शायद बदई नहीं हमका। लेकिन का बात होइगा अमित, आखिर साफ साफ बतइहा कुछु। हाँ बच्चा, काहे बारात लौटा लायो? बताई था काकी, उ का है ना, गहना जेवर केतना बनवाए के सब कुछ लई गएन, अपनी भर तो हम सब कुछ लई गएन, लेकिन बड़वार घर के बिटिया है जनतवा ही, तब उनका कमी है गहना जेवर मा। कहती सात सामाने चाहिए सोने की, पाँच सामाने चाहिए चांदी की। जब तक पूर न करिहो, जब तक बिटिया विदा न करबई। अब बियाह उयाह सब होइगा रहा, सबेरे मांगे में सिंदूर परिगा, मंगलसूत्र पहिरगा। अरे दादा रे दादा, अरे अतना बड़ा अपसगुन करिस उ महतरीवा, मने बियाह होइगवा त पठाई दिए के चाहता रहा। और का नहीं त समनीवा त बादी में बन जात है। देख लिहा बड़कई जिज्जी, हम त पहिले से कहित रहन बड़कई घर के बिटियन का लउब गरीबे घर मा ठीक नहीं रहत है। अरे उके कौनो जानकी के गलती नहीं, उ तो आवई चाहत रही, लेकिन उके महतरीवा बहुत हरामखोर चंडालिन है, उ अपने अमीरी मा इहाँ भुलान रहत है। अउ का समधी जो बरबरात रहे, उहो के चलते नहीं, उ का है ना, सारी घर दुआर जायदाद प्रॉपर्टी समधिन के नाम है, तो उन्हीं का चलता उ घर मा। हे भगवान, हम तो सोचित रहन हमार दुलहिन आवत होई, हमार पतोह आवत होई। हम हियाँ सूप ऊप लिहे खड़ी दुलहिन परछै का, हमरे बेटवा का तमाशे बनि गवा है। ये अम्मा, तुम काहे का परेशान हो तू? परेशान उनका पंचन का हुए के चाही, आय? अपन बिटिया बैठाए रखे, बियाहवा तो होइन, देखो कतने दिन तक का बैठाए रखती। अरे बेटवा, कितने अरमान रहे हमारी, शायद हमारी किस्मत खराब, हमरे बेटवा के किस्मत खराब रही। हे बड़की, कुछ हुए लेकिन तो अपनी तरफ से कोशिश करिसु, आय बातचीत करी, समझाइस बुझाइस उनका सबन कहिया, बियाह होइगा, बियाह के बाद बिटिया भेजे के चाहिए, तो बैठावे के ना चाहिए। अउ का बड़कई जिज्जी, ई त बहुत बेइज्जती बदनामी वाली बात है। लड़की के महतारी खुदे सोचे के चाहिए कि अब बियाह होइगा हमरी बिटिया का, अपनी बिटिया का बैठाई। बातचीत करबे, अच्छा, तब तक तुम पंचे जा सकतु है। अब दुलहिन नहीं आई तो परछन कही के करी जाए। ठीक है बड़कई जिज्जी, चल बिटिया। हे अमित के बाबूजी, तुम समझावे का कोशिश नहीं करे समधिन का? अरे हम समझाएन तब कि हमरे जत्ती सामा कासी रही, जतनी औकात रही भाई, अपनी भर तो हम खूब करा है, अब कर्जा पानी काढ़ी मांग के करा है, अब ना खुश रहे तो का करे? पतोहिया कुछ नहीं कहिस? पतोहिया का कहे बिचारी, अबहिन तो वहाँ मंडप में बैठी रही, उ का कहे अपनी मम्मी के आगे, उहू का झुके परा। आखिर वही के महतारी बाप आई, जौन कहिहैं वही तो वह करी, अपने मन के थोड़े है। हाँ, वो तो है ही है, चाहे जौन बिटिया हुए भाई, उके महतारी बाप जौन कहिहैं वही तो करी। लेकिन हमार लड़िका भले वो गुस्सा हुए, लेकिन अंदर से वह बड़ा टूटा है, जानित है अपने बेटवा कहिया। हमार बेटवा बहुत टूट, बहुत प्यार करत है जानकी से। सही कहतू है अमित की महतारी, हुआँ तो गुस्सा देखाए के बेटवा चला आवा है कि ना तो हम जौन है सामान बनवाए के दियाब, और ना तो हम अब लई जाब जानकी का, बैठाए राखो अपनी बिटिया का, इतना कहि के चला आवा गुस्से में। हमहू का लई लिस, नहीं तो चाहे थोड़ी देर और रुकी, समझाइत बुझाइत, लेकिन वो आफत करे लाग, चलो बप्पा हियाँ से, तो फिर हमका आवे के परा। शायद जानकी हमरी किस्मतिन मा नहीं ना, इतना अम्मा बाबूजी का समझाइन तब हाँ करिन बियाहे कइहाँ, इतना उनकी कइती समझावा गा तब तो हाँ भवा, लेकिन हमरे किस्मत में जानकी हइये नहीं ना। करी तो का करी भगवान, हुआँ से तवा कड़ के चले आएन कि हमका ना जौन है कि आना अउबे ना तो हम सामान सट्टा बनवाए के द्याब। लेकिन अब जानकी के बिना एक दिन रहब दूभर होई रहा, बियाह हुए के बादियो बिना बियाह की तरह जी रहेन। हमार बप्पा इतना कोशिश करिसि, इतना कर्जा पानी लइके इतनी जेवर चीज बत बनवाइसि, अब कहाँ से का मनई बिकाए जाए, तब गहना जेवर बनवावे। अरे जतनी सामाकासी रही जतना बनवाइनी, अब का उनकी खातिन केहू बिकाए जाई? और जब इमा जानकी कौनो एतराज नहीं तो उनकी महतारी के एतराज करइन का ना चाही, लेकिन समझ का फेर है। हमार बेटवा उही जानकी के शंका सोच में बैठा है। बेटवा रे। का है अम्मा? हे बेटवा, लियो खाना खाए लियो, कल से कुछ खाया नहीं ना। अरे अम्मा, भूख नहीं रही। हम जानित है बेटवा, जानित है तोहरे करेजा मा यहाँ का बीती रहा। लियो खाए लियो खाना। हम जानित है बेटवा, तोहरी महतारी आही ना, आय, तोहार जू हुई जानकी पधारा है। बियाह हुए के बाद ही हमार बेटवा बिना बियाह की तरह जिंदगी जी रहा। अरे अम्मा, ई का कहत हो तुम? हमका तो जानकी के तिनको याद ही नहीं आवत है। हम तो हियाँ बैठे रहन, हवा चलत रही, थोड़ा हियाँ घमाइत रहन, बैठे रहन। बाकी का करे के जानकी वानकी कइहाँ, जब उनका कौनो ख्याल नहीं ना, अहीं तो हम काहे का सुधि करी? हे बेटवा, हम तोहार महतारी अहिन, तुमका पैदा करेन है, हमसे छिपइहा हर बात? आय, ए बेटवा, हम कहित रहेन कि हम आ तोहार बाप चले जाई, देख के आई, समधिन अमधिन से बात करके आई, का पता मानिन जाए, विदा विदा कराई दिए। नाही अम्मा, तुहका जाए क जरूरत नहीं, तुमका ग्वाड़न गिरे क जरूरत कौनो नहीं, ठीक है? जइके गर्ज हुआ ग्वाड़न गिराई, बियाह करेन है, कौनो हुआँ गलत काम नहीं करेन है। चीज सामान जत्ती हमार औकात रही, औकात भर से हम ज्यादा दीना है। हमार कौनो गलती नहीं तो हम काहे ग्वाड़न गिरे जाई? तुमका पंचन के ग्वाड़न गिरे जाए कौनो जरूरत नहीं। हे बेटवा अमित, यही भी तो नहीं बोला जाता। कबो कबो कौनो भले का काम करे के लिए, भलाई का काम करे के लिए झुके का परत है। अगर इतना तुम अकड़ देखइहो, हमहू पंचे वही इतना बन जाबे उन्हन की तरह, आई तो हम्मा उन्हीं में अंतर का रह जाए उनकी महतारी में यहाँ? आई आखिर केहू न केहू के तो झुकाइन के परी, नहीं तो वो बिटिया के का गलती जानकी के? वो तो बेचारी बिना मतलबे का यहाँ गेहूं में यहाँ घुन वहाँ सब पीसी रही है। आई ओके तो कौनो गलती नहीं बेचारी के, ना तो बोली पावे, और ना तो उधर कुछ बोली पावे, ना इधर कुछ बोली पावे। अब वह तो ई घर का होइगा, बियाह होइगा, लेकिन अबे हुए है तो हुए का अबे वसूनी। का जानकी अपनी मम्मी का नहीं समझाए सकती? हे बेटवा, अबे वह बिटिया कैसे बोल दिया है? महतारी खिलाफ कैसे जाई वो बिटिया? ए बेटवा, तुम ही भी तो कुछ ना सोचो, ठीक है? चाहे हम झुकी, चाहे वही झुके, बात बराबर, केहू तो झुकाइन का परी। कौनो अच्छा काम करे के लिए अगर हम झुकिन जाबे, हैं, हम ही ना अपन कदम बढ़ाउबे, तो का होई जाई? कौनो हुआ घाटी थ्वारे जाओ, कम से कम हमारे पतोहिया तो हमारे घरे आई जाई, हैं? तुम खुश रहिए, हम पंचे सब जने खुश रहबे। अगर दो चार बातें सुना दे, झुक जाबे तो का होई जाई? कुछ ना होई जाई। हम जाई जाए आज तुम्हारे बाबू और हम। ठीक है अम्मा, जौन मर्जी हुआ जौन करत जाओ। बेटवा से तो अपने कही दी ना, अब इनके बाबूजी से कही के देखी। हमारे बेटवा का बता कि इतना आंसू बहावा करी। आखिर हमार पतोहिया, उहो बिचारी कौन गलती, हमरे घरे रहे के चाहिए का। हम जानित हमारी अम्मा हमारी खातिन परेशान है, लेकिन करी तो हम का करी? हम गहना जेवर कहाँ बनवा के दे पइबे? हमका तो नहीं लागत उका महतारी मान जाई। हट, हट, अरे, अरे, हट, हट। ए जी अमित के बाबू, रोटी लायन, खाए लिया आई। आज बड़ी जल्दी रोटी ले आई। अरे हम कहा भुखाई गए वही है ना, दे आई जाए। ला अच्छा धर, हाथ धोए ले तो खाई। का भवा रे मोटकी? ए जी, का तुमका नहीं जान परत का नहीं भवा? हैं? हमार बेटवा एक्को घड़ी का, एक्को घड़ी का खुश नहीं रहा था। हैं? बियाह होते भए बिना दुल्हन के रही रहा है। का तुमका देखात नहीं नी चीज? ए जी, का कही तरह न कि आज काम वाम ना करो खेते का, आ छोड़ के चलती हमारे साथे समधिन के घरे। का पता मानिन जाए, मनाई दनाई ले हाथ पाए जोड़ के। आखिर हमहिन झुकी जाबे तो का होई जाई? अरे तो हम का मिनहा करे हन, चलतू नहीं ना। अमितवा से पूछ्यो? बेटवा तो हमार मना करत है। उ तो मना करबई करी, आखिर हमारे पंचन के कौनो गलती थ्वारे है? आपन भर तो हम खूब चीज गत्ता जेवर दीना, कपड़ा लत्ता दीना, दुल्हन का का कौनो कमी रखा है? कौनो बात नहीं जी, अब हमारे पतवाह अगर हमरे घरे आ जाए सोचो, तो हमारे बेटवा कितना खुश हो जाई। आय, अब बेचारी वो पतवाह के कौन गलती? आय, वहाँ तो बेचारी घुन हंस पीसी रही बिना मतलब कहिया। चलो अच्छा ठीक है। कई तरह की काम वाम छोड़ देती, सुखे काका से कह देती, आज कर लेती खेते काम, हम पंचे चली हो आई चले। ठीक है, जस कहा तू फिर चलो। ऐसी हमारी किस्मत लिखी गई है। बियाह होई गवा तब ना हम कुंवारी के जैसे जिंदगी काटी रहना। अमिताभ हमसे गुस्सानी, अब इमा हमारी कौन गलती भगवान? बिटिया जानवी, हे बिटिया। हाँ मम्मी। चलो बिटिया खाना खाई लिए चले, आज तोहरी मन पसंद का सब खाना बनवाए ना। नहीं मम्मी, हम ना खाबे, हमरे भूख नहीं। अरे बिटिया ना खाइए तो कमजोर हो जाइए, चलो खा चले खाना। देख लिया अमिते के पापा, जितना दुख हमारी अमिते का, उतना दुख हमारी पतोहियो का है। जानकी बिटिया में कौनो कमी नहीं ना। समधिन। पापा जी पैर छुई। खुश रहा बेटा, बनी रहा, निकी रहा, हमेशा सुहागिन बनी रहा। मम्मी जी पैर छुई। खुश रहा बिटिया, बनी रहा, निकी रहा, मांग कोख से बनी रहा। हे जानकी, चुपचाप ही हमारे पास लौटी आओ। समधी जी, आ जाओ। आवे कौनो जरूरत नहीं ना, जैसे आए हैं ना वैसे दुई जना लौटी जाए। अरे समधिन, बात तो कर लिए दिए, जौन बात करे आए ना। हमका बात बात करे कौनो जरूरत नहीं ना, हम पहले ही बताए दीने रहे कि जब तक गहना जेवर तोहरे लगे जुर जुहाए न जइहे, जब तक हमारी बिटिया का नहीं ले जाए का। तोहरे पंचन के बातन के बतासा बनाए के हमारी बिटिया का ले जावा रहा हूँ, तो लौट जाओ, निखर जाओ। अगर गहना जेवर लाए हुआ तो आए जाओ हमारे घरे। अरे बैठ के मनई पानी पत्ता दिया था, समधी नहीं आई, समधी आई, आए। हे मम्मी, हम पानी वानी लेके आई, चाहवा बनाए के लेके आई था। ए जानकी, कौनो जरूरत नहीं, चुपचाप यहाँ खड़ी रहो। पापा, तुम बोलो ना कुछ। का करी बिटिया, हमहू मजबूर है ना। अरे समधिन, गहना जेवर तो नहीं इकट्ठा करी पाने, बस बातचीत करे, हाल चाल लियान नहीं, पठाई दे तू तो पतवाह का हमारे तो। ए समधिन, तोहरे ग्वाड़न कहो गिर जाई, हमारे पतवाह का पठाई दे तू, हमारे बेटवा बड़ा बेचैन रहा था। हमारा बेटवा जौन है ना, रोआवत है रातों दिन, उके आँखी सूज आई, कमजोर होन चला जात है, पानी न पिए न तब खाना खाए। अरे भगवान, अमिते तो हमसे बात नहीं करा थी, इके माने जौन है कि नाटक वाई करा थी। हम तो जानी अमिते सही में हमसे गुस्सान है, लेकिन अमिते जौन है हमारे बिना नहीं रह पाए रहे। करी तो का करी भगवान, हमहू अपने ससुरे जावा चाहित है। ए समधिनी, भेज देतू नहीं, तोहरी बिटिया का जिंदगी, हमरे बेटवा को जिंदगी, दोनों का बर्बाद होई जाई। ई भी दूरी बनावे से कौनो फायदा नहीं ना, अब तो बियाह होई नहीं गवा है। हम कहि दीन, चुपचाप हमरे दरवाजे से लौटी जाओ, ठीक है? ज्यादा बिनती करे के जरूरत नहीं, चापलूसी करे के। चले आए मुँह उठाए के, बिना गहना जेवर के मुँह उठाए के चल दीन कि चलो ले आई चले। ए मम्मी, हमरे सासू मम्मी के, ससुर जी के बेइज्जती ना करो मम्मी, वही हमें मम्मी पापा आही। ए बिटिया, तू चुप्पे बैठ रहा, तू हमार बिटिया है कि इनके पंचन की? मम्मी, हमका हमें ससुराल जाए के भेज दियो। देख ले समधिन, तोहार बिटियो कहि रही, अब तो पठाई दियो। ए समधिन, फिर धीरा धीरा जब हमें पैसा जुरिहे जुइहे तो गहना जेवर बनवाई द्याब। ए सासू मम्मी, आप परेशान काहे होतू है? हमका कौनो गहना जेवर का जरूरत नहीं ना। ए बिटिया, तुम्हरे दिमाग उमाग नहीं का जरा सा भी? परेशान हुआ इनका चाहिए, हैं? अरे इनके गरीबन के, भिखरियन के घर मा अगर जइहो, कल से मान लियो अलगे कर दीहनी, तो का खइहो, माटी खइहो? गहना जेवर रही तो कम से कम मजबूती तो रही तुम्हरे हाथे मा। समझे कोशिश काहे नहीं करतू? मम्मी, आप समझे कोशिश काहे नहीं करतू? हमका ना चाहिए कुछ भी। ठीक है समधिन, अगर यही बात है तो हम एक महीना मा जरूर इनका हम गहना जेवर बनवाए के, गढ़ाए के दई दियाबे। ठीक है, चाहे हम मंजूरी धतूरी करके बनाए के, गढ़वाए के दई, लेकिन बस ये हमरी पतोहिया का भेज दियो। अरे मोटकी, ई का कहत होय? एक महीना के अंदर गहना जेवर कैसे बनवाई दिया है? कसक का करिया है? ई का कहत है झूठी फूरी? अबे इतना कर्जा हमरे सर पर खुदै है, इनका गहना जेवर बियाह में जौन बनवावा गवा है, अउ कहाँ से दियाबे गढ़ाई के? ए जी, तुम चुप रहो, हम चाहे जहाँ से करी। ठीक है समधिनी, हमारी भी एक शर्त है, अगर ई एक महीना के अंदर अंदर गहना जेवर ना गढ़ा के दे पायो, हम अउबे तोहरे घरे द्याखबे, और ना सोना चांदी के गहना बनवाए के रखी पाई, तो हम तुरंत अपनी बिटिया के लेके चली अउबे, फिर दोबारा जिंदगी में कब्बो न भेजबे, चाहे हमका दूसर अंतिम बियाह करे के पड़े। ठीक है समधिनी, हमका तुम्हारी शर्त मंजूर है। हम चाहे जहाँ से एक महीना के अंदर अंदर गहना जेवर बनवाए के दई, लेकिन दियाब। ए सासू मम्मी, ई का कहतू? आप कहाँ से दियाहो इतना गहना जेवर? अबहिन खुदे शादी में इतना पैसा खर्चा करे हो, आपकी परिस्थिति हमका अच्छी तरीके से पता है, अमित सब बतावत रहे। बिटिया तुम चिंता न करो पतोहिया, तुम चले के तैयारी बनाओ। बिटिया जानकी, जाओ, तुमका हम पठाई तो खुशी खुशी जाओ, लेकिन एक महीना के बाद ही हम तोहरे घरे अउबे गहना जेवर द्याखे, और जो गहना जेवर न बनवा पाइन तोहरे सास ससुर, तो हम तुमका लइके चली अउबे, ठीक है? यही शर्त पर तुमका हम भेजी रहेन। हे बिटिया जानकी, तुम टेंशन न लियो, तुम हामी भर दियो चले का हमें साथे। तोहरे बिना अमित बहुत परेशान हमारे बेटवा है, ठीक है? हमहू जानी तुम अमित बिना नहीं रह पौते हो। बिटिया हो, तुम तैयारी बनाओ। ठीक है सासू मम्मी, आप जैसा कहो। जाओ बिटिया, चलो तैयारी बनाओ, एक महीना बाद इन पता चल जाई असलियत इन लोगन का। समधिन, ई कौन शर्त मंजूर कर ली हो आए? गहना जेवर इतना खर्चा पानी खुदे करे हो आप, शादी में यहाँ कहाँ से लई हो? कौनो बात नहीं न, समधी जी, आप टेंशन ना लियो। अगर हमार मेहरिया करिस तो कुछ न कुछ सोच के कहिस होई, इतना बड़ा कदम उठाए रही, ऐसे थोड़े बोल देई। नहीं, हम तो भाई शादी में नहीं कहन कि हम बनवाए के दियाब गहना जेवर, हम तो कहबे नहीं भैन ना है, काहे कि हमारी औकात नहीं बनवावे का। बिटिया हो, ए बिटिया, जा तुम तैयारी बनाओ जानकी। अरे जाओ, अब तो चाह पानी करवाई दियो समधी समधिन का, तनी देर से खड़े खड़े बात करवाए रही हुआ, न दुआरे कुर्सी डारियो, न चाय पानी दियो। ए मम्मी पापा, आप बैठो आप लोग, जौन है कि अबहिन हम चाय पानी लाइत, तब चलित फिर। नाही बेटी, अब चाय पानी अपने घर ही में पीबे। जौने घर में मान सम्मान नहीं ना, का करबे चाय पानी पी के? बस ई घर से हमारे पतोहिया विदा हो जाए एक बार बस। जा बिटिया जा, तैयार हुआ जाए। ठीक है पापा। हे मोटकी, तो कही तो दिहे, कहाँ से करी है? ए जी, तुम परेशान ना हो, देखा जाए, एक महीना का टाइम है बेटा। हमरी मेहरिया से तो हम खुदे हारे हन। घर आवे मेहमान का चाय पानी पूछे के बजाय परपंच शुरू करिया। हे समधी समधिनी, लिया तो उधी पानी तो पीन लियो, ना चाह पानी करी हो तो। माफ करे समधी समधिन, हमरे दरवाजे आए पहली बार, जौन है कि चाह पानी नहीं कराए पाए रहन। अरे कौनो बात नहीं समधी जी, आपका एमा कौन गलती? पानी पी लियो समधिनी। ठीक है समधी जी, आप इतना प्रेम भाव से लाए तो पीबे जरूर। हे समधी जी, बस विदा कराई दियो बिटिया का यहाँ अपने, हम लइके जाई अपने घरे। हाँ हाँ समधिन जी, तैयारी बनाए रही उनकी मम्मी। हे समधी जी, आप टेंशन न लिहो, आपकी बिटिया भले आपके घर में इतने बड़े घर से है, लेकिन हम कौनो चीज की कमी न रखबे, आखिर हमारी तो अकेल पतोहिया आए। हाँ समधी जी, चाहे जौन खाए पिए के कहिए, खाए पिए के लावा जाई, चाह पानी, कॉफी, चाउमीन, का ईजा पीजा, बर्गर, जौन कहिए जौन इंतजाम करा जाई, कौनो चीज के कमी दुख तकलीफ ना दियाबे। अरे समधी जी, का बोलत हो? आपके ऊपर पूरा भरोसा आंख बंद करके है, तबहिन तो अपनी बिटिया के शादी के लिए हाँ कर दीना, लेकिन बस थोड़ा जौन है अपनी औरत से हम जौन है कि परेशान रहित है। बाकी समधी जी और समधिन जी, आप लोग इही की बात ना करो, आप लोगन के ऊपर पूरा भरोसा है हमका। फाइनली आज अपने अमित के पास पहुँच जाबे। हे बिटिया, जाए, अच्छे से रहो, अपने सास ससुर का मान सम्मान दिहो, अपनी मम्मी की तरह ना बने तुम, ठीक है बिटिया? जौन संस्कार हम डारेन तुम पा, वह संस्कार दिखायो। पापा, आप टेंशन ना लियो, हम अच्छे से रहबे, कौनो शिकायत का मौका ना देबे। हमरी पतोहिया कितनी सुंदर लागी रही, का नहीं अमित के बाबूजी? हाँ, सुंदर तो लागिन रही। असी हमका टेंशन सतावत कि आज तो हमारी पतोहिया सजी धजी के इतने अरमान से जाई रही, एक महीना बाद ही अगर हम ना दई पाएन गहना जेवर तो इनकी मम्मी फिर से वापस ले अइहैं। वही खातिर एक तरफ हम खुश होई रहन, एक तरफ हम दुखी होई रहन। हे बिटिया जानकी, जाओ, लेकिन बिटिया जान लियो, हमार शर्त का याद रखे, हमार वादा ना भुलायो। एक महीना बाद ही हम अउबे तोहरे घरे, अगर वादा ना पूरा भा तोहरे सास ससुर का, तो हम अपने बिटिया का यहाँ इतना गरीबी में छोड़ब ना, हम लइके वापस अउबे। ठीक है मम्मी, हमका वादा आपका याद है। अगर हमें सासू मम्मी जी वचन दिहिन है तो जरूर निभइहैं, हमका पूरा विश्वास है, आप टेंशन ना लियो। तो बहिनी भैया बाबू लोग, एके पार्ट 2 काल ही आई और इस स्टोरी का नाम है महतारी से बिटिया हारी। तो पार्ट 2 काल ही आई, आप लोग कमेंट करके बतायो कि स्टोरी कैसी लग रही है। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए और बेल आइकन जरूर दबाई दिए, ताकि स्टोरी डाली जाए तो सबसे पहले आप लोगन का नोटिफिकेशन मिल सके। तो तब तक के लिए बहिनी होरी दिया जाओ इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते और टाटा बाय बाय। देखत न भूले महतारी से बिटिया हारी पार्ट 2।